नौकरी हेरत हेरत हमहू एकदम परेशान होइ गएन। अब एक जगह ही इंटरव्यू दइके आए हई, अब बिहान जौन पता लागे के होए तौन पता लागे। अब आज चलत हई घरे, खाना पीना खाब, आराम करब, बिहान से जाब आपन हेरब नौकरी सौकरी, है नहीं। एक तो भैया आजकल ई सिस्टम बा कि सबसे पहिले पर्सनालिटी, वेशभूषा देखी जात है। अब हम इतना पढ़े है, इतना इंटेलिजेंट है, लेकिन अब हमरे वेशभूषा से सब भड़क जात है। हम तो भैया सनातनी हिंदू होई, यही के मारा अपन हिंदुस्तानी वेशभूषा पहिरी थे। आ यह वेशभूषा देख के सब भड़क जात है, हमें नौकरिये नाहीं देते। हमहू हार माने वाला नाहीं है, जेका हमका नौकरी दिए क होए दे और जेका न दिए क होए न दे, लेकिन हम अपन वेशभूषा न बदलब। चली भैया घरे खाना वाना खाई, आराम करी तिनची। सबेरे से दौड़त दौड़त ही हाथ गोड़ कुल भंग होइ गवा। ए मलकिनिया, मलकिन, कहाँ के गए आखिर? घरहू मा नाहीं देखात बा, न दुअरवा कहूँ बा, आखिर कहाँ चली गए मेहररुआ हम? चली अहरिया पछुअरवा देखी त, यहू अरिया नाहीं देखात बा, आखिर कहाँ चली गए हमार मेहररुआ? आखिर कहाँ चली गए हमार मेहररुआ? कहूँ देखाती नाहीं ना। का बताई, जब हम बहिरे से आई थी, त ई कब्भो हमका घरे नाहीं मिलते, पता नाहीं कहाँ कहाँ घूमती रहत है। चली देखी त कहाँ हई। का हो, इतनी देर के बाद फोन की? अरे, अब का भवा? अब फोन किहे है, अब जेतना बतलाए क होए बतलाए लिया। उ मुँह फुकौना गवा बा काम हेरे। अब हाँ, हमार मनसेधुआ काम हेरत बा, अगर काम लाग जाए कहूँ, त उ चला जावा करिहे कामे पे। जब दिन में ड्यूटी जइहे त रात में चला आया, और रात में ड्यूटी जइहे त दिन में चला आया। ये देखा, इनका नानी के, हियाँ पिछुआरवा आइ के बैठ के बतलाती है मड़इया पे। अरे माई हो, ई तो आइ गउ छिन्नी गाड़ा। हाँ, हाँ माई, हाँ, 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 ठीक बा माई, फोनवा धर, हम बाद में तोहसे बता। का रे हे मलकिनिया, केसे बतलात है तैं, हाँ? का भा, अपने माई से बतलाती। हियाँ कोनवा मा आइके अपने माई से बतलात है, उतना बड़ा घर दुआर छोड़ के? अरे हुआँ घरा नेटवर्क नाहीं पकड़त रहा, ई नेटवर्क पकड़त है बढ़िया, वही मारे चली आयन ही लई। देखत है तोर कारनामा ऐसे थी, हमें कुछ ठीक नाहीं लागत बा। तोर चाल चलन हमका गड़बड़ात देखाती बा ऐसे थी। हे ला फोन हमें दे। नाहीं, फोन ना दियबै। दिया दिहाई कि नाहीं? ना अब्बे गांजा ही लाग। हे ला दे मोबाइल दे। नाहीं, फोन ना दियबै। कहत है दे दिया फोन, नाहीं अब्बे हम ही लतियावे लागब तू। छोड़ फोन, हे ला हमें दे। हाँ, अब चल, चल हमका खाना परस के दे, चल जल्दी खाना खाई, भूख लागी बा। यहाँ हम दिन भर भंछात हई कामे के चक्कर में, कहूँ काम मिल जाए बढ़िया से, दुई पैसा मिले लगा, घर गिरस्ती अच्छे से चले। आ यहाँ नानी घर दुआर छोड़ के कोने कोने बतलाती हैं। चल जल्दी खाना दे, भूख लागी बा। चलत तो हई, का चिल्लात है? ओ देखा भैया, हम दिन भर कामे के चक्कर में बहिरे बहिरे बहरियान रही, आ यहाँ अपने मन के होइ गए हैं। कहाँ गयू, सोई गयू का घरा मा? लावती है कि ना खाना मा? लावत हई, खाना लिया खा। हमार फोनवा दे दिया हमका। फोन तो ना मिले, मोबाइल तो है अब ना मिले। मोबाइल आज हम ले रहब। देखी कौने ससुर का फोन आवत है। आवत है, दे दिया, हमार माई आई फोन करिए भौजी भौजी तो फिर कैसे बतलाब? हाँ, तुम तोहरे माई मौसी से हम सबसे बतलाई लेबै। तोहे ना बतलाई बा। हाँ, खराब करके रह दे हो, 24 घंटा फोन है फोन। अच्छा खा। लिया, अब तक के फोन आइ गए हैं। हेलो, हाँ भैया, क्या बोलता है? अरे, मैं मैनेजर बोल रहा हूँ कंपनी का। इंटरव्यू दे के गए थे ना सुबह में? हाँ, हाँ, नमस्ते साहब, नमस्ते। इंटरव्यू दे के आए रहे सवेरवा, फिर आपका सिलेक्शन हो गया है, कल से आप ड्यूटी आ सकते हो। बहुत बहुत धन्यवाद साहब, सवेरे से हम आई जाब ड्यूटी। एक काम करो, अभी आप आ जाओ और सारा काम हम आपको समझा देते हैं। ठीक बा साहब, हम तुरंतै आवत हई। ले जा खाना वाना धरा, बाद में खाब। मैनेजर साहब बुलावत, हम जात हई हुआँ। हमार मोबाइलिया देते जा, हमार मोबाइलिया का करे लेके जाता? फिर मोबाइल के नाम लियो, आज हम मोबाइल साथे ले रहब। जेकर फोन आए हम देखब, केकर केकर फोन आवत तोहरे पे। आही रे मोरी मैया, उ छिन्नी गाड़ा फोनवा लेके चला गवा। अगर अब्बे हमार बॉयफ्रेंड में फोन कइ देइहें, तब तो हमार सारी पोलिये खुल जाए। ए मोरी बहिनी, अब तो हमें कुछ न कुछ करे के पड़े, कौनो दिमाग लगावे के पड़े, कैसे कैसे कुल का रोके के पड़े, नाहीं फोनवा कइ देइहें तो गड़बड़ाए दे सारा कमवे। जाए देखी चिंटुआ के माई हईन कि नाहीं, मोबाइलिया मांग के उनके और कुल के लगा फोनवा लगाए के बताए दे। चिंटू के माई, ए चिंटू के माई, का रे चिंटुआ, तोर माई कहाँ है? हमार मम्मी ना है, गइन खेते। अरे जौने हमें काम बा तौन तो यही बा, मोबाइलिया तो धइके गए है। अरे हे चिंटुआ, भैया ये मोबाइलिया दे दे आपन तिनची, हमारे नैहरवा फोन करे बा, हमार माई बहुत जोर बीमार है, तंची हाल चाल लिए भैया। नहीं दादी, हमार मम्मी कहेन कि मोबाइल ना दियो। अरे हे चिंटू भैया, हमका मोबाइलिया दे दिया, बतलाई का हम तुम्हें 10 रुपया दिया। फुला चाची, 10 रुपया देबू? हाँ, हाँ रे चिंटुआ, देबै। ठीक बा, फिर लेके जा, जल्दी लेके आओ, बतलाई। चला, कौनो खान मोबाइल तो मिली, अब जल्दी फोन लगाई चली। हेलो? अरे का हो हमार करेजा, फोनवा काटी काहे दिहू? हियाँ हमार जीव धुकुर पुकुर करत बाटे। अब कैसन तै दूसरे दूसरे नंबर से फोन करत है, हरदम नंबर बदलत रहत हियो। अरे पहिले हमार बतिया तो सुनबा। हाँ बताओ, का कहत है? ई बताओ, हमरे मोबाइल फोन त नाई किहे रहे? नाही किहे नाई रहे, लेकिन करइन जात रहे ना भाई, हमार जीव लागत नाई रहा। तै जानत ही तैसे बतलाए बिना हमार जीव नाई लागत। अरे फोन करबो न किहे हमरे मोबाइल पे, हमार मोबाइल हमार मनसेधुआ छोरी लइगा। अरे बापा रे बापा, अच्छा भा बताई दिहू, नाई तब्बे हम फोन लगवइया रहे। नहीं, फोन ना लगाए हमरे मोबाइल पे, हमार मनसेधुआ हमार मोबाइल लइ लेहे बाटे। अब कहत रहा छिनी गाड़ा, हम दियब ना, हम अपने लगे लेहे रहब, देखित केकर केकर फोन आवत है। चल ठीक बा, ना फोन करब वह पे, लेकिन ई बताओ हमसे तैसे बतिया कैसे हुए? तैसे बतिया किहे बिना हमार तो जियरौ ना मानत। अच्छा, एतना हमका मोहात है? और का, ओतना तो हम अपने मेहररुआ के ना मोहाई जेतना तहिका मोहाई थी। तैसे बात ना हुआ तो हमार दिन ना गुजर। तो एक काम ना करते, एक ठो मोबाइलिया देवाई ना देते हमका। हमार मोबाइलिया छोरी ले बा हमार मनसेधुआ, मोबाइलिया दे देबा, पहिला बतलाई लिया करब। तो ठीक बाटे, वहीं अपने सरिया के लगे आवा, वहीं हम मोबाइल लेके आवत है। ठीक बा, हम मोटका के मड़ई के लगे आवत है, और जल्दी मोबाइल लेके आवा। ऐसे हमार मनसेधुआ वही बाई ना, गबा मैनेजर से बात करे। ठीक बा, फोनवा धर, हम तुरंत आवत है, और जल्दी पहुँचा तू। चला अच्छा भवा टाइम पे फोन कर दिहन, नहीं तो आज तो हमार सारी पोलिये खुल जात। ले भैया चिंटुआ, ले अपन मोबाइल। आ चाची, हमार पैसवा? हे चिंटुआ, अबहीं छुट्टा नाई ना, बिहान छुट्टा कराउब तो दियब तहिका। जाई पहिले अपने बॉयफ्रेंड के लगे, इनका पैसा पैसा पारी। धोखा दई के चली गई चाची, हम जाने होई मोबाइल ये ना देहे होई। अरे वाह, तू केतना अच्छा हया, हम जान गए हमका तू बहुत मोहात है। तुरंते कहन तुरंते मोबाइल लेके आइ गए। अरे करेजा, तू तो जानती हऊ, तू से बतलाए बिना हमरे नींद ना आवत। तो मोबाइलिया ना रहे त कहाँ से बतलाबे? लिया ई मोबाइल धरे रहा और जब मन कहे तब फोन करके बतलायु। हाँ, तब है ना बतलाते रहन, तो हमार आदमीवा शंका कैलिस हमरी जान, जान गवा तब हमार मोबाइलिया लै लिहिस। और का बताई, जान लिया मोबाइल ना रहे कहाँ बतलाइन पाओ। ननद क लइगा चोरवा, ननद क लइगा चोरवा, जागा मोरी सासू हो, ननद क लइगा चोरवा। अरे मोरी मैया, हमार बड़की जेठनिया आवती बाटे। अरे काव भवा, जेठनिया तोहार अलगे बा ना? अरे अलगे बा त काव भवा, लेकिन अबहीं अगिया लगावे में पाछे नाई रहते। अगर देख ले अपने सबका ना, तुरंत हमरे मनसेधुआ से बताए, तब तो हमार मनसेधुआ हमका काट के बहाए दे। अच्छा ठीक बा, एक काम करा, तू वहाँ की वहाँ की निकरा, हम यहाँ की यहाँ की निकरी। चला भाग चला जाए। ननद क लइगा चोरवा, ननद क लइगा चोरवा, जागा मोरी सासू हो, ननद क लइगा चोरवा। हमरे छोटकी तो सिलेंडर खरीदे बाटे, चूल्हा उल्हा पे खाना बनउबे नाय करत, खाली लकड़िया इहे गांजे बाटे। चलत हई, एही मा से दुइ चार चैला उठाए लइ जाबे, आराम से खाना बनाउब। अरे बापा रे बापा, ई मटकी तो एकदम अगवे आइके खड़ी होइ गई। अब जाई तो जाई, कैसे जाई? एकदम जतनी लकड़ी जाए कुल उठाए लइ जाबे, लइ जाब दुनो जुनिया बनाउब आराम से तो। अरे हमरी माई हो, हमका ऐसे काहे लाग कि जैसे हमरे अगवा कहीं केहू भाग हुए बड़े जोर से। अरे मोरी माई हो, हमार तो करेजवा जैसे इंजन चले लाग बहिनी, धक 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 धक। देखी फुरे केहू भाग बा कि हमरे ऐसे शंका होई गए। अरे माई हो, हो देखा फुरे कौनो भाग बाट। अरे मोरी माई हो, ई कवन आ दहिजरा पोथिया मड़ई एक लगा आए के लुकान रहा। आखिर ई काव करे हियाँ आए रहा? और हमका देखिस त भाग काहे बाय? चिन्हियो नाय पायन बहिनी, कवन मनई रहा, कवन नाय। भवानी परे जाए बहिनी, ऐसे ही डुरुअन चोरवा मारे क उधिरी आना है। हमार त बहिनी चुरकी सोटा होई। सोचे वाली बात, ई हमरे छोटकी के मड़ई एक लगा काव करत रहा। लागत बा हमका दाल में कुछ ना कुछ जरूर काला। अरे हमरी मैया हो, हो देखा छोटकियो भागी बाटे। ई कहाँ रही ददाई, लुकान भाग चली जाती बा। अरे हे छोटकी, हे छोटकी। अरे राम हो, मोटकी देख लिहिस का? अब हम एको मिनट ना रुकब। आहा, यहरी कहीं छोटका भाग है, आ यहरी कहीं टोपियहवा भाग बा। कौनो न कौनो बात तो जरूर बा बहिनी, दाल में करिया बाय, जरूर करिया बाय। ई बात हमरे पचे ना, अब चलत हई ई बात अपने बूढ़ा से बताओ। जागा मोरी सासू हो, ननद क लइगा चोरवा। अम्मा, हे अम्मा, अम्मा हो, हे अम्मा। अरे मोटका, कुछ बोलबो करबू, खाली अम्मा अम्मा करबू। हे अम्मा, अबहीं हम पिछुआरवा गए रहन लकड़ी आने, और छोटकी के मड़इया के लगा, वही लकड़िया जवन धरे रही, हम कहन वही मा से दुइ चार चैला उठाई लाई। तैसे अम्मा हम निहुरन लकड़िया लिया ताई, तैसे का जनी कवन दहिजरा पूत वही मड़इया में लुका रहा, भाग खर्रा से। डर के मारा अम्मा हमार तो हवा निकरि गए। घूम के लखेन त बड़ी दूर निकरि गवा रहा। तिनची और आगे गएन अम्मा त भाग लिहिस, चिन्है नाय पायन कवन रहा। अब और सुना अम्मा, तब यहरी घूम के लखेन त देखेन छोटकी नेपान भाग जाती रही बड़े तेज मा। अरे मोटका, तू आपन काम करा, का दुनिया भर के हरदम ताका झांकी लगाए रहा तू? गई रही होए कौनो कामे से, जाती रही होए। नहीं अम्मा, कौनो कामे से नाय गई रही। उ हमें लागत कौनो को बलाए रही, वही से मिलक ताई बलाए रही, और हमका देखिन तो दुनो मिला भागे है। अरे मोटका, तुहे झूठे शंका दाबे रहत है, बिना मतलब के बाती के बाती करत हिन मोटका। तोहरे मारे केहू कहूँ कुछ करे जाए वाए ना। नाही अम्मा, हमरे झूठे शंका नाय होत बा। छोटकी के हम कऊ दाई देखे हई, चुप्पे चुप्पे बतलात। कहूँ मड़इया के लगा, कहूँ सरियवा के लगा, कहूँ बगियवा मा, कहूँ खेतवा मा, बहुत बतलात है। और छोटकनू तो चला जात है कामे पे, ऐसे ही काम वाम ना मिले रहा, हमरे जान काम हेरे जात रहे। अच्छा चला मोटका, दुनिया भर के परपंच हमसे ना बतला, जा अपन काम करा। ए नहीं बूढ़ा, कभो तू हमार बात मानती ना, चाहे जितना सही हम बताई। वैसे तू झूठा परपंचे करत हू मोटका, तो का मानी? मार सब करा खावती रहत हू, तू पटाई लिया दू चार ठौरे, तू बतला करा। ए नहीं तो। नाही बूढ़ा, हमका नाही कुल करे के बा। तोहर छोटकी पतोहिया चंपा नाय भय है कि 72 ठौरे लाइन लगाए रहे। अरे मोटका, तुहे के पूछबई करे? कौनो जरूरी नाय ना बूढ़ा, हमें के पूछे। अब भले है हम मोटी है, हमें कौनो नाय ताकते, कौनो हमें जरूरी नाय ना अपन चरित्र खराब करे का। और छोटकी पतोहिया नाय भय है 72 जने से चली टाँका भिड़ाई ली। ई बुढ़िया हमार बात कभो मानत नाय। अब यह छोटकी कहत ना तो ओकर बात फट से मान ले। अरे इनके सुंदरकी पतोहिया हुई ना, बड़ी नीमन बा, बड़ी नीक बाटे। हाँ, अब एक महीना चली जाए साथे रहा तो गुजारा न करे दिए। बड़ाई बड़ी बतलात हिन छोटकी के। चला बूढ़ा, तोहरे विश्वास बाय ना, लेकिन ई बात हम छोटकू से जरूर बताउब। मोटका तो अपन काम धंधा नाय करे का, झूठा यार वहाँ ताका झांकी लगाए रहत है। ए नहीं तो। गई बुढ़िया, आज हम लखतिन रहब, जैसे छोटकू अइहैं तैसे आज हम उनसे बताउब। नौकरी हेरत हेरत भाई हमार गोड़ पिराए लाग रहा, लेकिन काबिलियत के हिसाब से इतनी बढ़िया नौकरी हमका मिल गए कि जान लिया 4-6 महीना में एकदम बढ़िया पैसा कमाए लाग। हमेशा धोतिये हम पहनत रहन भैया, लेकिन अब बड़े पद पे पहुंच गए तो मैनेजर के बात माने के पड़ गवा, न मानी तो नौकरियो चली जाती। यही मारे देखा थोड़ा थारा अपन भेषभूषा बदल लिए है। ड्यूटी से छुट्टी पाए है, चली घरे कुछ खाई पी आराम करी। अरे, आए तो गए छोटकू। अरे हे छोटकू, हे छोटकू, तनी सुना तो। का बा भौजी? अरे देवर जी, कहाँ गा रहे हैं? अरे भौजी, गा रहन ड्यूटी। जनती है वो हमार नौकरिया लाग गए। अब इतना दिन तक भटकत रहन, अब नौकरी लाग बा, कमाई ली जम के। हाँ, हाँ, देवर जी, कमा, खूब जम के कमा। हुआँ तू बहरे बहरे कमा, अहिया तोहार मेहररुआ कमाए। अरे भौजी, ई काव कहती हा? साफ साफ बतावा, तू काव कहे चाहत हा? अरे भैया, साफ साफ का बताई, दुनिया जहान जानत बा तोहरे मेहररुआ का दती। तू तो चला जात है भैया ड्यूटी, और तोहर मेहरारू हियाँ गाँव में पूड़ी पुआ पकावत है, बलाय बलाय बॉयफ्रेंड। ए भौजी, एक दाईं कह दिहू, लेकिन दोबारा कहियो ना हमरे मेहरारू के बारे में कुछ। अरे देवर जी, चिढ़त का हया? केकर केकर मुँह पकड़बा? हमें मिनहा कह देबत का जानत है, केहू कुछ कहबे न करे। जौन तोहर मेहररुआ कहत करत बिया ना, वो पूरा गौंवा देखत बा। बस भौजी बस, बहुत तोहार सुन लिहन, अब एको शब्द बोलियो जिन हमरे मेहरारू के बारे में। अरे भागा, ऐसी तैसी में जा तुहू और तोहर मेहररुआ, हमें कौन जरूरत बा केहू कुछ कहे का? जवन करिहे तवन खुदे भोगबा। हाँ नहीं। अरे हाँ भैया, तोर भौजैया सही कहत। पहिलवा तो हमहू के ना विश्वास होत रहा करे बतिया, हम खुदे का डांट दियत रहन, लेकिन 2-3 दिन हम अपने आँखी देखेन, कहा जानी कौने कौने का बलाय बलाय बतलात है। अरे माई, अब तक भौजिन पगला नहीं, अब तहू पगलाए गए। पगलात ना है भैया, रुपया ना कमा, किंची मेहररुआ को बड़ा ध्यान दे रहा। हाँ, हाँ, ठीक बा, बस करा। तोरे सब आपन देखा, अलगे है तो हम आपन मेहरारू देख लिया। चल रे पतोहिया, जे जवन करे खुदे भोगे, हमसे तैसे कौन मतलब बा, है नहीं तो। हमें लागल हमार भौजी जवन कहत है ना, ये सही बात हुई। शंका तो हमरे पहले रही एकरे ऊपर, मोबाइल वोबाइल ही मारा छुआ लिहन है, लेकिन लागत बा कि तबो मानी ना है ना। काहे से हमार मायू कहती बात है, भौजी हमार झूठ बोली है तो बोली है, मान लिया जलन करा थी, तो हमार माई तो इतना झूठ ना बोले। चला, अब इनके नानी के ऊपर हम नजर रखब। आज चलत है, देखी का करत ही। देखा, इनका उछिन्नी गाड़ू कहन कि हमरे मोबाइल 5000 भेज दिया, हम जाब शॉपिंग करे, लेकिन अबहीं तक भेजी नाय। एक ठो मोबाइल का दे दी, जैसे लागत बा जग जीत लिए हैं। और वैसे भी ऐसे बतलात बतलात हमार मन भरी गवा बा। चलत है वकरे लगे फोन करब, बकाए के लगे, जवन हमका झुमकावा देवाए रहा, सोनवा खरावा। वहाँ उछिन्नी गाड़ू एक ठो मोबाइल का दे दी, लागत बा जैसे जग जीत लिए हैं। ए नहीं तो, अरे ऐसन ऐसन मोबाइल ना हम चाहे 50 ठो मंगाई ली। इन्हीं एक जने थोड़ा हमरे हैं, हमरे तो खुदे 72 जने हैं। हेलो, का हो, कैसन बाटे? अरे, आज कैसे हमें हंसाई गए? अरे, अब का करी, इतना दिन से लखत रहन, तू फोनवे ना करत रहे, हम क्या लावा हम हिन कई। अरे, चुप रहा, तू ही भुलाई गई हमका, हम तो तुम्हें रोज यादे करी थी। अरे, नाही भुलाई गए होई तो फोनवा करी तोहरे लगा। अच्छा ई बतावा, नवा नंबर से फोन किहे रहन, एको दाई पूछबा ना कि के बोलत है के ना, तुरंत कहत है का हो? अरे चुप रहा, तोहार आवाजिया त हमरे दिला दिमगवा में सकता हूँ बैठी बाटे, तुहका भला भूल पाउब, हम तुरंते चीन्ह लिहन। हाय, ऐसे कह दिया था तो जान लिया एकदम हमार जियरा गदगद होइ जा। अच्छा हे डार्लिंग, एक ठे बात कही? हाँ, कहा। तुहसे मिले क मन कहत बा। सही में? का रे हे, केसे बतलात है तैं हियाँ यार? हरामजादा, हियाँ दिन भर हम मर मर ड्यूटी करत है और तू हियाँ घर में बैठ के पूड़ी पुआ पकावती है। उठ, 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 भाग हमरे घर से, भाग, भाग, अब हमरे घरे तोर जरूरत नाहीं ना। यस मेहरारू हमका बिल्कुल नाहीं चाहे, जौन 75 जने के चक्कर में रहा है। उठ, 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 भाग, जल्दी भाग हमरे घर से, भाग, भाग, एकदम तोर शकल ना देखे चाहत है। अरे नाही जी, हमसे गलती होइ गई, माफ कर दिया। अब दोबारा ऐस काम ना करब, ऐस गलती कब्बो ना करब। अब तोहरे अलावा केहू ताकब ना, केहू से बात ना करब। कुछ ना, अब तोर एको बात ही ना हम सुनब। तुरंत तो हमरे घर से निकर, हम तोहका कौनो कीमत पे अब नाहीं रख सक। इतनी चरित्रहीन मेहरारू हमका चाहबे नाहीं कर। हट, भाग जल्दी, निकर हमरे आँखी के सामने से। जात हऊ कि ना जात हऊ नानी, अब घसीटते तोहका लइके जा। जात है उछिन्नी गाड़ू, जात है, जात है, चली जा। हाँ, भाग, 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 निकर हमरे घर से, भाग। जाई देखी कहाँ जाती है ना। जात है उछिन्नी गाड़ू, जब अपने बने बने खाबा, चूल्ह फूकबा, तब पता चले। पछवा पछवा जाई देखी कि कहाँ ई जात बाटे। आखिर कुछ होए जाए त एकरे नैहरो वाले के तो हमें जवाब दिए के पड़े। यहीं कहीं आवत है नानी, चलत है यही पिपरे के पेड़ पे चढ़ जाबे और दूर तक देखाबो करे, यहीं से देखब कहाँ ये जात ही। जय हो बरम बाबा। हाँ, अब यही पेड़े बैठा रहब, यहीं से देखब नानी का अपनी। जय हो बरम बाबा की, जय हो बरम बाबा की। हे बरम बाबा, बहुत जल चढ़ाए है तोहरे चौरा। आज हम बहुत संकट में हई बाबा, तू ही हमार मदद कई सकत है। अरे बापा रे बापा, यही पेड़वा पे हम बैठा हई और यही पेड़वा की मनौती मानत बा। अच्छा, तब आज चला हमही बरम बाबा बन जात हई, देखित का ई मांगत है। अंची और ऊपर चला जाई जौने देखाई ना। बाबा, हमार आदमी हमका मार के भगाई दे बा, अब हम कहाँ जाई बाबा? तू ही हमार मदद करा बाबा, तू ही हमार मदद करा। जबले तू हमार मदद करबा ना बाबा, तबले हम कहूँ जाब नहीं यहाँ से। अच्छा, उठो बच्चा उठो, हम तुम्हारी तपस्या से प्रसन्न हैं। अरे बाबा, कहाँ आया? बाबा, बाबा, दर्शन दिया। अरे बच्चा, हम अदृश्य हैं, हम त्रिकालदर्शी हैं, हम दिखाई नहीं देंगे। तुम अपनी मन्नत बताओ, तुम्हें क्या चाहिए? दुहाई हो बरम बाबा की। हे बाबा, का बताई तुमसे, हम बहुत मुसीबत में हई। क्या समस्या है बच्चा? का बताई बाबा, हमार मनसेधु इतना हरामी बाटे कि ओकरे जाति हम अपने बॉयफ्रेंडन से बतलाए नाहीं पाई। और हमरे चार पांच ठो बॉयफ्रेंड हैं, ये सब कुछ करा बाबा कि हमार मनसेधुआ आन्हर होई जाए। हाँ? जब हमार मनसेधुआ आन्हर होई जाए ना, तो हम अपने बॉयफ्रेंडन का बलाए बलाए खूब अच्छे से वन्हन से मिल पाउब। बस बाबा, यह मनोकामना हमार पूरी कइ दिया। ठीक है बच्चा, तुम्हारी मनोकामना पूरी हो जाएगी, लेकिन उसके लिए तुम्हें एक काम करना पड़ेगा। अरे बाबा, हमार मनोकामना तू पूरी करा, एक काम ना तू 10 काम बतउबा त हम कइ दी। सुनो बच्चा, 6 महीने तक तुम अपने पति की खूब बढ़िया से सेवा करो और 6 महीना पूरा होते ही तुम्हारा पति अपने आप अंधा हो जाए। सही बाबा? हाँ बच्चा, ये बरम बाबा का आशीर्वाद है। अरे तो बाबा ठीक बा ना, 6 महीने के बात तो बा, 6 महीना हम खूब जम के उनके सेवा। ठीक है बच्चा, जाओ फिर। चलो छिन्नी गाड़ू, 6 महीने के तो बात बा, 6 महीने के बाद हो जाबा आन्हर, तब हम अपन जिंदगी खूब मजे से जिया। वो देखा भैया, ई तो हमें आंधर करे प उतारू भई। चला नानी, तू डारी डार त हम पात पात। पहिले 6 महीने तक कराई तुमसे जम के सेवा, तब आगे देखा जाए का करे। अच्छा चली जल्दी, ओकरे घरे पहुँचे से पहिले हमें घरे पहुँचे के बा। का माफ कर दिया मालिक, अब इस गलती कब्बो न होए। आज के बाद हम तोहरे अलावा केहू के ताकब ना, ना केहू से बतला। हमका घर से ना निकारा, घर हमका रहई दिया। आज के बाद तोहरे अलावा केहू के बारे में ना सोचब। चला ठीक बा, फिर एक मौका तुमका और दियत हई, अगर अबकी कौनो गलती किहू तो फिर जान लिहू तुमका घर में रहे नहीं। टेंशन ना लिया, अब दोबारा इस गलती ना होए। ओ छिन्नी गाड़ू, 6 महीने के बाद खुदे आंधर होई जाबा, तब का कई पाउबा? अब हम सुधर गयन। अब आज के बाद तोहरे अलावा हम केहू के बारे में सोचबे न करब, न केहू से बतला, नैहरवो न बतलाब अपनी। अच्छा ठीक बा, तू आराम करा, आ जाई हम तोहरी ताई नीक नीक खाना वाना बना। नानी नाही त हमका पट्टी पढ़ावे चली है यू। चला, चला, यही बहाना कम से कम 6 महीना सेवा त कराउब तुसे जम के। कहो भैया, पगड़िया लगाए रही थी तो बूढ़ लागी थी का? हमें लागत भैया हम स्मार्ट नाय लागित, तबे हमार मेहररुआ हमका छोड़ के सब दूसरे के पीछे भागत। चला, आज से ई पगड़ी हम हटाइन दियत हई। नौकरी के चक्कर में अपन ड्रेस बदल दिहे रहन और मेहरारू के चक्कर में अपन टोपियो चेंज कइ दिया थई। का करी भइया, मेहरारू के जाति सब कुछ करे के पड़त। एक बात तो बा भइया, ए सइती खूब जम के सेवा होत बे हमार। हाँ, एकदम सबेरहिन चाय नाश्ता कुल एकदम रेडी होइ जात है। नाहीं भइया, 10-10 बजे ले हमरे नाश्ता नाहीं बनत। और तब और कामे पर से लौटित ना, तुरंत पानी लइके दौरिहैं, हाथ गोड़ धोइहैं, कपड़ा उतरिहैं, जूता उतरिहैं, बैग टंग, फिर गरमा गरम खाना, अरे आहा हा हा हा। हमरन पसंद के खाना, जवन जवन आइटम कहि दी, मुँह से निकाल दी, तवन तवन बन जात है भइया। अरे बाद खाए पी के लेटी थी, तो बढ़िया हमार गोड़ दबइहैं, मूड़ मिजिहैं, आहा हा हा हा। ए सइती त हमार इतनी सेवा होत बा कि एकदम हम निहाल होइ गए। अरे हे, टिफिनिया ना लेबा भाग है। यह देखा भइया, दौरी यहाँ टिफिनिया दिए। अरे मालकिन, केतना तू हमार फिकिर करत हिउ। वैसे आज हम टिफिन ना लइ जाब, काहे से आज हमरे कंपनी में ना पार्टी बा। तू खाना वाना खाइ लिहू टाइम पे, हम जात। मुँह फुकौनू, तोहार चिंता हम करत हई? अरे हम तो खाली 6 महीना कोर्स पूरा करत हई। सोचत हई जम के तोहार सेवा करी, जौने कौनो कमी ना रह जाए। तौने बरम बाबा हमार मनतिया पूरी कइ दिए। जल्दी तू आन्हर होत्या, 3 महीना बीतिन गवा, 3 महीना के बाद और बा। फिर होइ जाबा तू आन्हर, तब हम अपने मन के जिंदगी जियब। उछिन्नी गाड़ू मुँह फुकौनू, तोहरी जाति अपने बॉयफ्रेंडन से हम बतलाए ना पावत है। अरे हे छोटका हे, आइ गई मोटका, आइ गई। एका चिंगुलाही तो देखे हमार देह जरा। का बा जीजी? हे बहिनी, दू ठो हरियर मिर्चा हुआ त हमका दइ देतू। अरे तू तो खुदे मिर्चा खान जहरी है, तुहे मिर्चा खाए कौन जरूरत पड़ गई? वैसे हमरा मिर्चा उर्चा नाहीं ना, जा केहू और खिया मांग लिया। अरे बहिनी, तू तो जैसे लागत बा मनई नाहीं चिन्हती। हाँ, हाँ, नाहीं मनई चिन्ही, जा हियाँ से मोटका। एतना का गुर्राती है बहिनी, जात है ना देबू त का हमें मिर्चा ना मिले? है नहीं। हियाँ वैसे हमार दिमाग खराब बा, दिन रात खटत खटत, वही में नहु सब जनी आई जात। अरे हे छोटका, छोटका हो, का बा, अब के आइगा? अरे हे छोटका, हमरे पिसान चुका बा बहिनी, गोहुआ बनाई धरे है लेकिन पिसाई नाहीं पाएन। हुआ तो दइ देतू एक कटोरा, पिसाई के आए तो दइ देब। हम काहे कुल चीजिया सबके जराई बाटे, केहू खिया कुछ नाहीं ना, केहू खिया कुछ नाहीं ना। सब जनी हमरे घरे धाय धाय पहुँची रहा। तू सब जनी मिर्चा, नून, तेल, पिसान मांगे आवत हू कि हमरे घर का भेद लिया आवत हू? अबही सबेरवा देखन तहार मनसेधू आटा पिसा के लइके जात रहे हैं। तू कहत या पिसान नाहीं ना? ई कहि दिया कि आ रही हमरे घर का भेद लिया। ई भतार काटी तो जरी जात है। भागा बहिनी, दूरिन दूरिन से जासूसी लगावे लायक बा, एकरे घरे आवे लायक ना। भतार काटी नाही तो अपने अपने घर का ना देखी है, हमरे घरे आवत ही जासूसी लगावे। पहले जाके अपन अपन देख लिया तो हमरे घर में झांका ताकी करे आयु। आज 6 महीना पूर होइगा भइया, खूब जम के सेवा की हमार मेहररुआ। हाँ, लेकिन अब हमका नाटक करे के परे, नहीं तो एकरे शंका होइ जाए कि बरम बाबा हमार मन्नतिये ना पूरी। अरे मोरी माई हो, अरे बप्पा रे, अरे ए मलकिनिया, मलकिनिया रे। ये उछिन्नी गाड़ा झूठे मलकिनिया, मलकिनिया हरदम कहे रहत है। अब का जानी का भवा उखड़ पारत है। अरे मलकिनिया जल्दी आओ रे, हमरे अखिया से कुछ देखाता ही नाहीं ना, लागत बा जैसे हम आन्हर होइ गए। अरे वाह, लागत बा बरम बाबा कृपा होइ गए। अरे उछिन्नी गाड़ू, हम तो कहिया से यह दिन लखत रहे कि जल्दी तू आन्हर हुआ। अरे ये का कहत हा जी? फुरे नाहीं तुहे देखात। अरे नाही मलकिनिया, हमें कुछ नाहीं देखात बा, एकदम अखिया का अन्हियार होई। का जानी फुरे आन्हर भा बा, तू उछिन्नी गाड़ा नाटक करत बा। हाँ, पहले चेक करी त। अरे हे मालिक, हे देखा, ई हमरे हाथ में कै अंगुरी बा? अरे मलकिन, कुछ नाहीं देखात बा, एकदम करिया करिया लौकत बा। अच्छा देखा, हमरे बरवा में कै फूल लाग बा गजरवा में? अरे मलकिन, तू कहाँ हयू, कहाँ हयू मलकिन? तू ही ना देखात हो, गजरवा कैसे देखाई? हाँ, लागत बा उछिन्नी गाड़ा फुरे आन्हर होई। अरे मलकिन, अरे मलकिन, हमका कुछ देखात नाहीं ना, हमका कहूँ बैठावा मलकिन, लइ चल के। अच्छा मालिक, तू चिंता जिन करा, रुका खटिया बिछाई के हम ओलारत हई, फिर अब डॉक्टर का बलाई। अच्छा सुना मालिक, तू यहीं वल्ला रहा, हम जाई डॉक्टर का बलाई लाई। भक उछिन्नी गाड़े, डॉक्टर ना साक्टर बलाउब, हम तो खुदे चाहत हई तै आन्हर होइ जा जिंदगी भर की ताई, जिंदगी भर मौज करे। आज हमरे मन के मनसा पूरी होइ गए, अब वही हमारे करियर जुड़ान। अब चलत हई फोन लगाए के, अब बलाउब एक बॉयफ्रेंड का रोज, अब खूब मजा करब। हेलो। का हो हमार करेजा, बड़े दिन के बाद याद कर, खाली फोनवे करा तू, कहियो मौका ना दे तू मिले के। अरे सुना सुना, एक ठो बहुत बड़ी खुशखबरी बा। खुशखबरी? कवन खुशखबरी? अरे हमार मनसेधुआ चुंडहवा जौन रहा उछिन्नी गाड़ा, आन्हर होई गवा। अरे वाह जानू, तू तो बड़ी बढ़िया खुशखबरी दियो। हाँ, तई कहा थई ना, उछिन्नी गाड़ा आन्हर होई गवा, ओका देखाए ओखाए हइये ना, एक काम करा ना, तू चला आवा। अरे तू बलावा, हम ना आई? इतना बढ़िया चांस मिला बा, आउब काहे ना, हम तुरंतै आवत हई। हाँ, जल्दी आवा, तबले हम तोहरी ताई चाह वाह बनावत हई। अब आवे लागे त हमरी ताई मिठाई उठाई लेहे आया। ठीक बा, तू चाय वाय बनावा, हम पहुँचन तुरंत। अच्छा, तो बॉयफ्रेंड के बलावती है नानी, बलावा नानी बलावा, तू का जानत हउ हम आन्हर है? ऐसे वल्ले वल्ले तोहार सारी करतूत हम यहीं देखब। इहे मुंगरा धई लियत है खटिया के नीचे। आवे ससुरे, आज हम मौज कराइत। अरे वाह, इहे घर त हुए हमरे डार्लिंगवा के। फुरे के मनसेधुआ आन्हर होइगा सार परा बा। ई डंडवा के थुक ताई धरे बा? हमाई लागत कुकुर उकुर मारे ताई धरे होए। यहाँ तो सरऊ आन्हर होइन गए, अब तो हम मौज करब, दूसरे तीसरे रुआ जाऊ। अरे कहाँ हई हो हमार करेजा? अरे मोरे बप्पा रे, अरे मोरे मैया रे, करेजा से मिलबा सरऊ, करेजा से। चला मिलाइत ही तुहे हम करेजा से तोहे। चल सारे चल, चल कोठरी में, चल सारे चल, चल बंद करी तहीं का कमरा में। सरऊ नाही तो करेजा से मिले आए रहे। कब ना फोन किहन है, कहिन तुरंते आवत है, लखत लखत 2 घंटा होइगा, अबहीं आए ना। चला, वही ना आए तो नाही सही, अब चलत है दूसर के लगे फोन कर। हेलो। अरे हमार करेजा, कैसन याद किहेउ? बे यार, खाली तू फोनवा ही करा थी, कहियो मिले के मौका ना देती। अरे चिंता जिन करा, आज पूरा पूरा चांस बा मिले के। काहे से जानत हया, हमार मनसेधुआ उछिन्नी गाड़ा आन्हर होई गवा। अच्छा, सही कहत हयू? हाँ, सही कहत हई। अब रोजे तुहसे मिलब। अरे यार, तू तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनायू। तब आवत है कि नाय? अरे, हम तुरंत ही आवत हई। हाँ, आवत है ना, तो वैसे बजरिया मा से हमरी ताई 2-4 किलो छेना वाना लेहे आया। ठीक बा, चिंता ना कर, अब तोहरी ताई छेना, गुलाब जामुन, रसगुल्ला सब लइके आवत हई। ठीक बा, आवत हलक हम हियाँ तैयारी करत हई कमरा में। नानी रसगुल्ला और छेना खातिया हैं। आवा सरऊ, आवा रसगुल्ला छेना लइके। अरे, इहे तो हुए हमरे गर्लफ्रेंडवा घर। अरे हाँ, इहे हुबे करे, यह अन्हरा सार पारा बा। ई सरवा त आन्हर बा, एका देखात थोड़ो बाटे, एसे काव डेराई। चली पहिले अपने छम्मक छल्लव से मिली। अरे मोरे मैया हो, अरे मोरे बप्पा, खोपड़िया फूट गए रे दादा। आय ससुरऊ, रसगुल्ला छेना लइके आए हैं। चल सारे कोठरी में चल, चल खवाई तैका रसगुल्ला छेना वहीं। हल सारे, हल कोठरी में चल। दुई जने तो बंद किहन, अबहीं देखी और कई जने के बलावत। देखा, कब के फोन करे होई, 2 घंटा बीत गा, इहौ ना आया अबहीं। कौनो बात ही नहीं ना, चलत हई अब केसर के लगे फोन कर। हेलो, का हो हमार सोना मोना डार्लिंग, कैसे याद की? अरे हे, जानत हया, बड़ी बढ़िया खुशखबरी बा। खुशखबरी? कवन खुशखबरी डार्लिंग? अरे हमार मनसेधुआ जवन रहा चुंडहवा, उछिन्नी गाड़ा आन्हर होइगा। भक, सही कहत हयू? हाँ, तोहे विश्वास है नाई ना, पूरा आन्हर होइगा। अरे बरम बाबा से मन्नत मांगे रहन 6 महीना ताई, 6 महीना बरम बाबा कहे रहे, 6 महीना सेवा करी खूब जम के इनकर, आ आन्हर होई जइहें। 6 महीना खूब जम के सेवा किहन, पूरा आन्हर होई गवा। अरे हमार सोना, तू तो बहुत अच्छा काम किहू, भले ससुर आन्हर होइगा, अब तो हम रोज आउब तुमसे मिले। अच्छा सुना, आज बहुत बढ़िया चांस बा, आज चला आवा। यही लागे आई का? तब का, शुभ काम में देरी काहे? सुना, आवे लागे तो बजरिया से हमरी ताई चाट, चाउमीन और रसगुल्ला, छेना कुल लेहे आया। अरे तू चिंता जिन करा, हम कुल लइके आउब। हाँ ठीक बा, जल्दी आवा, हम तैयारी करत है। सरऊ, आवा चाट चाउमीन लइके। आज ना तुहका यहीं मार मार के तोहर चाट चाउमीन बनाई दिहन तो हमरा नाव फलाने ना आए। अरे वाह, यह हुए अन्हरा सार का? जा सरऊ, गजब मनसेधू हया। आन्हर होइके परा हया खटिया पे, और तोहर मेहरारू हियाँ मौज करती। खैर, हम आपन देखी, हमें दुनियादारी से का मतलब। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। लिया सरऊ, करा मौज। अरे राम हो, अरे बप्पा हो, मर गया रे। चल सारे चल, चल तहूँ वही कोठरी। ससुरऊ मिलना करे आए रहे, हाँ? चला कराई थी अब्बे तोहार मिलना हम। ए बप्पा रे बप्पा, ई कहाँ आई के फंस गयन दादा? बतावा ले, तीन ठौरन के सारन के तो हम बंद किहन, और पता नाई कई ठौरे करे यहाँ, अबहीं कई ठौरे के बला। बस बहुत होइगा, हमार तो तीने ठौरे के देख के खून खौले लाग। अब इनका नानी के हम छोड़। मलकिनिया, ए मलकिनिया। अरे का बाजी, काहे गोहरावत है? हम बलावत रहन डॉक्टर का। हाँ, हाँ, उ तो हम देखते है कवन डॉक्टर तू बलावत है। कहो, तुहे देखाई लाग का? नहीं, नहीं, अबहीं नीक के ना देखात बा। अब देखाए अब्बे नीक। ए ससुरे, निकरा बहरे तीनों जने तो, निकरा कर ले। अरे भैया, गलती होई गई, छोड़ दिया, आज के बाद दोबारा कहीं कब्बो ना आउब तोहरे घरे। ए भाई, तोहर मेहरारू हमरा सबका फंसाई दिहिस। अरे बप्पा रे बप्पा, रोज के मजा एक दिन में निकल गए। अरे भैया, बहुत मारे यहाँ, अब जिन मारा, जाए दिया भैया, छोड़ दिया, दोबारा हम कब्बो नजर ना आउब तोहरे घरे। कहो हरामजादा, हम तोहरे ऊपर विश्वास करन, विश्वास करके तुमका अपने घर में जगह दिहन, और तू हमरे गटई काटियो। अरे बप्पा रे बप्पा, एतना तोरे डेरी नाई ना, एक ठौरे के तो बात छोड़ दे, तीन तीन चार चार ठू तै रखे है। तब की तो छोड़ देहे रहे नानी, लेकिन अब न तोहका छोड़। भाग हमरे घर से, भाग, भाग यही लागे जा, यही लागे तोहरे माई दादा के लगे फोन लगावत है। अब कह दिया कि आपन चरित्रहीन बिटिया लइके जाए हमरे घर से, एकर कौनो जरूरत नाहीं ना हमरे। ओही रे हमरी मैया रे मोरे बप्पा, ऐसने ऐसन मेहरारू तो समाज के गंदगी हुए। यही मारे कहत रहन देवर जी आपन मेहरारू संभारा, तो हमार बतिये ना सुनत रहे। चढ़त चढ़त खपड़ी चढ़ गए। जा नानी, आज से तुहका आजाद किहन, जा अब रहा फ्री फंड, चाहे एक ठू राखी चाहे 50 ठू राखी। तुहे अस मेहरारू के हमें कौनो जरूरत ही नाहीं। हमें साफ सुथरी चरित्रवान मेहरारू चाही कि जौन हमार सेवा करे, हमार घर दुआर संभारे। दे भाग, तुहर कौनो जरूरत नाहीं ना हमरे घर। का कही बहिनी, हमार बड़की पतोह तो बड़ी अच्छी रही, लेकिन छोटकी पतोह हम धोखा खाई गए। तो जितना जने वीडियो देखत है, सबसे हम तो यह विनती करब कि सब जने अपने बहिन बिटिया का बढ़िया सहूर संस्कार दिया जाए, ताकि केहू घरे जाए तो ओकर इज्जत जोगई के रहे, केहू की इज्जत नीलाम करे ना जाए। बाकी वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।